हम ना जाबै। देखा, तोरे सड़ुआइन से बियाह हम करब बस। तोरे सड़ुआइन से हम बियाह करब। एक भगावा। तो ना, अफसन काहे लड़त है? इनका भगाइत कहत है मनई ने। अब आए सरा भोंक देब ना सीखे। अब है लागम मारे ने साथ में। ना भागब हम। ए, तो ना चुप रहो। चला सड़ुआइन, अब ज्यादा दूर घर बचा बा ना। जीजा कहे कि गाड़ी के बहुत मिर्चू का, अच्छा कम से कम पैदल चलन का होत बा? कोरे उठाई लेना। अरे। तोहरे अरे। देखात नाहीं ने। का हुआ है? देखात नाहीं ने तोहरे? केकर एरिया है तू? तोहका रे? केकर एरिया है? रामलाल के बेटवा है का? बाप के नाम हमरे जिन ल्या, कत्तही बताई लेते हैं। खट खट मरी जात है ना, हियाँ त दादागिरी करबे का? वहाँ बुजरऊ के मारब 20 कंटाप खींच के, ठीक बा? ए! अरे बस चापे लागल ही तो। बुजरऊ वहाँ भाग ले, भागब ना, कुछ कह पउबे ना, ठीक बा? मार, मार, तो सही करके बता देत है। बुजरऊ के ज्यादा अरे बोलता है। समझाए लंका। सारे तो हमें मरबे। का करबा तू? अब्बा रामलाल के लइके आवत है, बतावत है तू। अब्बा और मारब, मारत मारत ही ओलार देब, ठीक बा? कुछ न कह पउबा हमार। भाग ससुर, भाग। कहाँ जाई? आओ सड़ुआइन। हमको तुमसे प्यार हुआ है। अब बोला। I love you. किस I love you बोलते हैं रे? I love you बोलते हैं, हमका ये पसंद आई है, हमका अच्छी लागे, तो इनका ही खातिर I love you बोलत ही। सारे हमार सड़ुआइन नहीं है। तो तोहार सड़ुआइन हमार मेहरारू बनी है। कैसे मेहरारू बनी है? अरे जब प्यार होए तो बियाह न करब। बियाह कर लेबे? तो? सारी न नौकरी न चाकरी, चलन बियाह करे। ए चनकू, बड़ी बड़ी न बोला, ठीक है? ठीक है भैया, बाय। अबे लागब ही कचरे तो होई। जीजा। ए, ए, ए। का रे? के का कचरबा? है नहीं का? अबे एक हाथ पाया है, अबे सही नहीं भे तू। ए, इन्हें समझाई ले। तो चल बोल रे, चल बोल रे। ए चनकू, ए। का रे? जौन कबूतर एस बाटा ना, एकदम पेड़ की ऐसे ना, अब है मार दे लड़के खामखा, जो तोरे जीव बाहर निकल जाए, जीव वह गाड़ी से कच्चे से, ऐसे बढ़िया निकल, ठीक बा? ये बताओ भैया, तोका सबके यही तमीज है जो ना बुजुर्ग से कैसे बात किया जात है? देखा, हमारे से यही काम है, हमसे दिन भर घूमी था, यही काम करी था, अपन खाई खाई सोई थे, ठीक बा चनकू? चलो जीजा। जा। चलाओ सड़ुआइन। जा। दिखाए ना पड़ा दोबारा। हाँ, ठीक है, जा। चला सड़ुआइन, अब घरे आके पहुँच गए। करे, कहाँ गए? सुनात बा कि नहीं? इहो दुकानी कहाँ चली जात है? का हमार पहुँच गया? हाँ, पहुँच गए। अरे जना, आई तो गया लियाई के। और बिट्टी? और काऊ कहत गया? तोरे गाँव जौन जौन छिछोरा लवंडा ना है कि काऊ कही। का भा? वही छेड़त रहे रास्ता में पकड़ के। कहो हो? अरे जानत हूँ ना, उ जौन रामलाल के बेटउआ ना आई ने, हाँ। उ रहा और एक मिला रहा है। अरे तो तू काऊ करत रहा है? लागेन तोहरे बहिनी के ऊपर चढ़े। अरे तहजर नाती तो मारी नहीं पाया उन्हन के। मारत तो रहे हम। मारत तो रहे हम। ए, झेंगुर जीजा, ई काऊ कहत बहिनी के ऊपर चढ़े, इन्हन क्यों कहत रही है? अरे लागेन तोहे छेड़े हो। हाँ, तो ऐसे कहा ना दिगाड़ू, कन्नी काऊ काऊ बोले लागत है। ई सब हमरे से एक भाषा है, बुढ़वे वाली, तू समझबू ना अबे। बैठ जा, घमोन जिन जवन है अपन और करियो थोबड़वा कर। हाँ, बैठा सही, भैंसियन की ना हमेशा घर में पड़ी रहबू, जब देखा तब बुलावे पड़ गया तो है। हाँ, तो और काऊ करी? आ लिया के जाबू, इनका दाना पानी कुछ करबू कि नहीं? हाँ, लिया के जात ही। हाँ, लिया के जा। बिट्टी हो। खुशनसीब रहा जौन हमरे बहिनी के पाई गया ना, नाहीं तो उहे पौते लुंजू पुंजू कोनो मेहरारू। अरे तो तोहरो पापा आए हमरे पीछे पीछे नाचत रहन हमेशा। ता उ करिया डक पीछे नचबे करी की। हे बिट्टी हो, हाँ। हमरे गाँव के लड़कियाँ ना बहुत बदमाश हैं, बहुत छिनर हैं। उन्हन से तू जौन है ना, नरचो बोलू वोलू जिन, ठीक है? इनका तनियारन दिया लगे हेरत होबू तबे न मिला होई। अरे हमार नसीब ये फूटी रही है। चला दीदी पानी सानी जवन पियाओ। कहे शुरू है ना। हाँ सुने, इन्हन हाँ। गाँव के लवंडन से कौनो मतलब ना रखा, कुकुर हाँ, ठीक बा, आवा। चलो। जाओ कह दूँ, अच्छा मेकअप वेकअप कम किया करे। ए, चुप रहो, कर बुआ। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ। कौन है रे, चिल्लात है? उठा राव, कब से बुलावत है ये। कहाँ था हियाँ रे? अरे राव, ऐसे घूमे टहरे के मन कहत रहा, चला आए। सारा उ नहीं के उंगा पटक के मारे, हम्मे हियाँ आया घूमे। अरे राव, ओका कुल छोड़ा यार, खैनी बनवत ही, खाए और का। तो किस घर में बार बार झाँकत है? अरे कहाँ घर में यार, अखिया अपन फोड़ ले। ससुर जब से सड़ुआइन आई बाटे, चला आएंगे, बस कबो दिखाई ना पड़े दुआरे। नाही, बतावत है। एका पतरवा रखवावे खातिर बुलाए रहा, ना आए रहे। हाँ, तो पतरवा रखवावे ताई आए रहे ना। अरे, ए, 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 ए। हाँ? का करते हैं? हाँ, ना, ला, ला पकड़ा, ला खा। हाँ। खा रहा हूँ। किस गरमात हा तू? का बे घर में झाँकत है बार बार? अरे घर में ना झाँकत है रहू। हम जानत है साले तो सड़ुआइनी के पीछे ताई आए है। अरे यार आई है, तू जानत हाथ बोलवाए सड़ुआइन अपन ही, हमहू देख ले, ओकरे बाद चला जाई। हमार सड़ुआइन है, तै काहे देखबे? अरे यार, देखइन खातिर लिया के आई है ना। भाग जा, भाग जा, भाग, भाग ऐसे। ठीक बा, अबकी दाईं मिलबा तोका पटक के मारब हम। ससुर सड़ुआइन आई यार, 10 जने आ जाइए निहोरे। लागत सरवा बा ना चनकुआ ना, ओकर मेहरुए दिखात बा। एकर सड़ुआइनिया होए, अकेले चला काम बनाए ले। अरे केहू बा? केहू बा हो? आ बताओ। लागत बा काम होइ जाए अब। के आ? चीन्हत ना हो, डगरिया में मिले रहे, रास्तवा में यार, ये लखा। तू है? हाँ, बे रास्तवा में जौन मिले रहे। फिर हमरे जीजा के मारे आई है का? तोरे जीजा के नाहीं मारे, तोका देखे आई है। हमें ना देखे यहाँ कब्बो? हाँ, वही रास्तवा में देखे, तोका देखते में प्यार होइ गया हमका। हाँ। हाँ। प्यार तो हमहू के रहन, लेकिन हमने जीजा के डर के मारे कहे ना। अरे जीजा सरा तोहार तोपन, उनका डराता हूँ, तोका I love you बोले के चाही। हमरे जीजा ना, हाँ, पिछुआ पिस्तौल लेहे रहथिन, एक बार ठाँइ से मारी ना। तोरे जीजा बटेर सन, उनका देखता हूँ, एक बार लड़की को मारे से एक हाथ ना उठा ले रहा है इसे, कुछ बोले ना होगा। ओ हमरे शर्म के मारा नाई बोलेन है। तोका एक काम करे, चला तोका ना बाजार घुमा ले आवा। नहीं, हमार दीदी और जीजा बजारे गा हैं। तो हम दूसरे बाजार चलब, आवा। अगर वही मिल गए तो? तू डरा ना, आवा बस, जल्दी आवा। चला, चला ठीक बा, चला। आवा जल्दी से, जल्दी से आवा, बैठे हमरे गाड़ी पे, जानता हूँ, नहीं तो मैं तोरे जीजा आ जाई, तोहार जीजवा साला बड़ा काइये बा। अब देखा जा, बार बार जीजो जीजो करबा त हम जाबो न करब बैठ के। बैठे, अच्छा। बैठे ना देता, पहले ही भागत हाँ। चली? हाँ, चल। काऊ खियउबा? काऊ खाबू? जौन खियाई देबा प्यार से। गड़ियो ना स्टार्ट होए का हमसे? आराम से। चली? हाँ, चला। अरे, अरे, पगला गया का? ई बतावा तू, तू का का खाबू, उहाँ ले चलते हमका। हम? हाँ। पुलाव पनीर खाबै, छोला भटूरा खाबै, मंचूरियन खाबै, और राइस खाबै, और चाउमीन खाबै। तो तोरे पेट में जगह नहीं बचे तो कहाँ खाबू कुल? गठिया घरे लगबू का? नहीं। तो हुआं बारात आए का पुलाव पनीर खाबू? नहीं, हमार जौन फेवरेट है, मौका तो वही बतावत है। और का खाबू? हाँ। और, हाँ, और रसमलाई खाबै। रसमलाई अस तोहिन बाटू। और? कुछ ना। कुछ ना खाबू? नहीं। जब कुछ ना खाबू, चला लौट चली घरे। इतना कुछ बताए ता? चला ठीक, बैठे गाड़ी पे। पहले खियावा। गाड़ी बैठे। चला ठीक। बैठे जल्दी। बैठे लिया चली, जवन जवन खाबू तोका तवन तवन खियाब, ठीक है? और तू बिल्कुल टेंशन ना लेहू, एकदम निश्चिंत रहा, हाँ? हाँ। चली? हाँ। ये अरे, का भाई? हाँ? ये तो जैसे लागत हमार बहिनिया हवाई। ई तोहार बहिनिया होई ना, उहे होबे करे। हे, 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 रोका हो, रोका, रोका। रोका, रोका। कहाँ जात है यार? बस कहाँ जाते बजारे? अत हमरे सड़ुआइनिया के लिए कहाँ जात है? अरे भाई, तोहार सड़ुआइन हमसे प्यार करी थे। का हो? कहाँ जात हो इनके साथ हुआ तू? ये रहा रास्तों में हमें रोबान रहा ना। ए बुढ़ऊ यार, आवा यार, बात करा। का हो? यार बात करा। का बा? देखा, इनसे हम प्यार करी थे, इनका चाहे जहाँ लिया जाए, घुमाई, उठाई, बैठाई, जो मन के मन तौन करब। सारे सड़ुआइन हमार है, ऊ की तोर है? तो तोहार सड़ुआइन है, तो अपन तू जाना, उसे हमसे नहीं मतलब बा, इनसे हम प्यार करी बस। ओका हम घुमावे ले जाब, तय ना है, ठीक बा? तो हम बताया है। अरे तो प्यार करे कौन चीज बतावे वाली चीज है? अरे तो ऐसे ले कूड़बा तू? भाई प्यार हो जात तो क्यों बताए ना जात? और हे, तोका हम हर के रहे ना कि गाँव के कोनो लवंडन से जिन बोलू बतिया, उतरो जल्दी गाड़ी पर से। ए, बैठे तू, बैठे। कहाँ बैठी? कहाँ बैठी हो? इनका लिया के जाब। अब हाँ जाबा लिया के। आई हो हमारे घरे तो इज्जत से रहा। बेटहना में संगे चुप मारे भाग जाए, दिखाया जिन, एका बता देत है। दिखाब का करबा? तो एक दिन समझाए रहे ना। देखा तो काम समझा रहे, हमारा मूड ना खराब करा, बटेर से बाटा ना, फिर भाई काम हो जाए तोहार। अब्बे ससुर लागब यहीं तोहे गड़िया के सथवे कचरे। ओका लौंडो बुलाई फिर हम, जन तोका उठाए रहा। का करे उ लौंडो रे? फिर उठा ले तोका। ओका सारे के मारे रहे एक दिन हम। मारे रहे कुल रहे, तोका खुदे मारे रहा है। चुप मार के भाग जा, बात बता देत है। बैठे गाड़ी पे, बैठे। नहीं, बैठिए ना। चलो, चला, चला। फिर जाबू घूमे, फिर जाबू, फिर जाबू। चल, चल। तोहार से 50 दाव समझाई, तब समझ में आवत ना, इनका लिया चले राजा हो। एक तो सरवा कैसे काम बना रहा है, इन्ने सारे पता न कहाँ से पनौती मिल गए रास्ता में, फिर मारे सारे कुल भरभंडा चार के देन। अब रुका, फिर इनके घर हम घूम फिर जाई थे, बिना सेट कर ले हम मानब न। एक तो ससुर कबाड़ गाड़ी मिल गई बे। छोड़ दे। छोड़ दे। दीदी। दीदी, छोड़ दे। दीदी कहत चली जाए, तो तू जवन आए घर दुआर कुल लुटाई देबू और भाग जाबू। बाबू। दीदी, गलती होइ गई, वो कहत रहन तोरे खेतवा में चरी केउ काट लइ जाता कौनो, यही पर हम जात रहे उनके साथे गाड़ी से देखइ बरे। देखा है, तोहका बदे हम केतना सामान लइके आए हैं। हम इनका बता देती, 50 दाँव बताइ देत हई, इनका अच्छे समझाइ द्या, ना तो इनका इनके घरे भेज दे, बताइ देत हई। दीदी, में पैसा बा? पैसा कुल खतम होइ गए, जौन लगे रहे बजारे। आज के बाद सुन ले, जानत हू? का? कौनो बेटहनन से बोलू जिन। ठीक। केहू केतनउ कहे कि हम तोहका ढेर पैसा देब, तोहका बहुत कुछ खियाउब, लेकिन उन्हन से बात जिन करू। बस चाउमीन चाट जाए जाए खाए घरे चली आओ करब ना। अरे तोहका बदे तोहार जीजा है ना, लइके अइहीं ने। बता देत हई, तोहन जाए के नाहीं ने घरे से बहरे। झेंगुर के हाथे हम ना खाबई। अरे उनके हाथे ना खाए, वो खाली लइ आइ देहीं, तू अपने हाथे खाइ लू। ये बहुत करिया है झेंगुर जीजा, हम इनके हाथे ना, वो गोर रहन मनइया, गोर गोर रहन। अरे तो उहो जौन बाटे हथवा हथवा ऐसे डाइ डाइ जौन बाटे बनावत है, ओका तो ऐसे गबर गबर खाए ले गया तू। इनका कहे कम बोला करे दीदी। का कराई? अच्छा, हम तोसे गलती मानत है, लेकिन करियउ का चुप रहे। हाँ, चुप रही, लेकिन याद करे रहू, आज के बाद हम कौनो ओरहन पाती केहू के संगे तोहे देखे नाहीं चाही। ठीक बा, आज के बाद हम केहू के संगे घूमब ना, टहरब ना, कुछ ना करब, बस तोरे घरे रहब, खाब पियब, बस हमार जल्दी शादी करवाई दे बस। अच्छा, हाँ तो ठीक बा, कौनो अच्छा लड़के देखब, तोहार बियाह करवाई देई। हाँ, हाँ। हमहू काहे कि ना घरे जो ना भूसे से बर्तन माजत माजत, जो ना चूल्हा पोतत बटोरत हम एकदम उबियाए कि हम, दीदी हम का सोची जानतू? हाँ। हमार बियाह होए, बढ़िया टाइल्स वाला घर मिले, बढ़िया खड़े खड़े खाना बनाऊ, वो गैसी पे। अरे वाह, बड़ा बहुत, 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 बहुत बड़ा बड़ा सपना देखत हो तू तो। अरे वाह, बहु, बहु, बहु। बुढ़ऊ नदिगाड़ू बोले के नाहीं आवत, का बोलत हा? नहीं, बड़ा बड़ा सपना देखत हूँ ना। ए, इनका समझाओ दीदी। सुना, जाए कोई बर्तनवा घसरबू और कुछ कर पाबू ना, बता देत है। कलूटऊ, तोहरी तरह ना हम बर्तन ना घिसब, जैसे तू हमरे दीदी के कोपचम लियाइ के बैठाइ दिया, खाली बर्तन चूल्हा करे। हमई बरे ना एकदम स्पेशल घर मिले और एकदम ऐश करब ऐश। अरे तो जौने के सथवा जात रहू ना, उ जान तू काव करत? काव करत? लइया तुही तो है, तो जौन बाटे चरी कटवावत और जौन बाटे बर्तन मजवावत, खाना बनवावत। हाँ, सही कहत बाटे, ओकरे कुछ बा नाहीं, घर दुआर कुछ नाहीं बाटे। उ तो कहत रहन हमरे पाँच तल्ला क मकान बाटे और जो ना हमरे हियाँ बिजली से खाना बनत है, रोबोट खाना पहुँचावत है। अरे, उ तोहका बहकावत रहा है खाली, और ओकरे कुछ नाहीं बाटे। ठीक बा दीदी, हमारी गलती हो गई, आज के बाद ना कोनो मनसेधुन के चक्कर ना परब ना, ना ऐसे लड़किन के पढ़ावत है। हाँ, चला ठीक बाटे। लंबा लंबा फेंकी ही लड़किन के सामने ताकि लड़किन पट जाए, और जब बियाह कइ लेही तो चाहे जैसे उनके घर में बर्तन तू घिसबई करबू। एका ना जानतू, हाँ। मछरी जवन है काटे से पहिले मनई फंसावत हेन, हाँ। ओकरे बाद काटत हेन। हाँ, तो तू लड़कियन की यही हाल बा हमरे गाँवे के, जेकर नीक देखेन ना, ओकरे आगे पीछे डोरा डालत रही। तू सुकोर मनावा, हमरे से देख लीन है ना, तार का दशा होइ जात ना, तू खुदे न जनतू। हे जीजा, चंगुला हो, तनी कम बोला करा। अब चुमार के इनका लिया के जा, हम इनका शकल ना देखे चाहिए, लिया के जा इनका। तो हम तोहर शकल देखे पर परेशान ना, ये समझा कलूटऊ। लिया के जा चुमार। बुढ़ऊ ना दिखा। देखे ना होई, भाग गओ तीनों के साथ ही। हाँ ना, ई सब्जी उब्जी आपन जौन खरीदे, उ ले जाए का। लइ जा, तो को भूजी ना। सरऊ हमार काम गड़बड़ाए, हियाँ चैन के नहीं सोवत हन। मनत का सारे गटई दबा दी, मर जाए सार चनकुआ। इनके सड़ुआनी सरऊ के मेला ले जात बजारे घुमावे, तो बीचे में पता न कहाँ चोरवन के यहाँ आके पहुँच गए। ए चनकुआ, चनको। का बे? सोवत या सरऊ तू? का रे, तै फिर आई गया हियाँ? तो? का करे आए हियाँ? आई तोरे सड़ुआनी से बियाह करब। तै हमरे सड़ुआनी से काहे बियाह करबे? केस काहे बियाह का करे होत है? का रे बुढ़वा है? तोर सड़ुआनी कहाँ बा? बुलाओ जल्दी ओका बुलाओ। तहूँ आइए रे। हाँ आइए, का करबा तू? तै का करे आए है? हमसे बियाह करे आई है। ए, रुक जा, हम बात करते हैं, रुक जा। देखा, इनके सड़ुआइन से, हाँ। हमार जो है ना, हाँ। टिंचू टिंचू फिक्स होइ गया है, हाँ। उनसे हम बियाह करे वाला है, बीच में तू ना आवा। तोसे पहले हमार टिंचू टिंचू होइ गया, ठीक बा? कुछ ना भवता, अबे उनके सड़ुआनी के हम आज घुमावे लेके रहे। अरे, तोसे पहले हम बगियो उगियो कुल घुमाए दीने, ठीक बा? पूछा, बताओ हो। ये पकड़ा, ये पकड़ान रहा है। तोहरे ससुर अखिए मोतिये बिंद भव, तू का हम्मे देखबा? का रे तै कब लइ गए रहे हमरे सड़ुआनिया के? लड़ाई ना करा, ठीक हो, जा निकल जा, भागा। हम ना जाबै। देखा, तोरे सड़ुआनी से बियाह हम करब बस। तोहरे सड़ुआनी से हम बियाह करब। एक भगावा। तो ना, ना, अफसन काहे लड़त है? इनका भगाइत कहत है मनई ने। अब सरा भोंक देब ना सीखे। अब है लागम मारे ने सांस ना ले। ना भागब हम। ए, तो ना चुप रहो। का रे कहाँ गए? बुलाओ, फैसला हो जाए अजुए। सड़ुआनिया। का है जीजा? मारे उ एकदम दहकच्चर मचाए दीन है, उ कुल का होत बाटे? का भा, केकर खेती जुराई गई? इन्हन दोनों मिले आपस में लड़त हैं। देखा, अब तू इनसे पूछ ले कैसे बियाह करे हैं। हाँ, पूछ ले। तै बताओ, केसे बियाह करबे, नटवा से करबे कि लंबुआ से? ए बुढ़ऊ, ए, केकर नटवा बोलता? चाप देब ससुर, ढोढ़वा भाई गायब हो जाबे ही। ए दड़ियावा, चुप रह, तो दड़िए से पकड़ खींच ले, उछल अरे, अरे, बरवा तोहार पकड़ खींच लेब भाई। हम तो बियाह उही से करब, हाँ, जे हमें पसंद बा, और हमें तो पसंद ए हैं। देख ली सरऊ, देख ला, ए हमसे प्यार करते हैं, इनसे हम आज के आज बियाह करब, इनका तुरंत गाड़ी बैठाए के अब्बे ले जाते मंदिर में, ठीक बा? तोका सही में पसंद है ना? तो? हाँ। सही बताऊ? ससुर लड़ाई करता है ना हमसे आइके। हे, हम इनके ले जाते बियाह करे। हाँ, लिया जे। हे, चलो। तब का झूठा हमरे साथ वो बाइक में घूमे गई रहू है? कहियो तोहरे साथे बाइक में घूमे गई रहे? बगिया में खेतवा उतवा के दिखाए रहा कुल? आओ, चल बियाह करे, ए, आओ। सुना, जात हूँ ना अपने मन से, लौट के दोबारा यहाँ आऊ जिन। बिहान कौनो बात हो तो अपन वही झेलू। ठीक बने? हाँ, इनका हम कौनो दिक्कत कमी न होए देब। हाँ, तुहे कहा था जा, घूमत जा, हम जात ही। आजकल के लड़कियन 2 दिन में जमाल नहीं, फिर भेज देही कहीं जाओ अपने नैहरे बहिनी औरे। ऐसा कुछ ना, ना, तू बैठा आराम से, चला। हाँ, हम बैठे तो चलो। हाँ। चलो शादी करने। चला जाए दे, एक ठे जोन बाटे जुग का बाहर छूटिस, फिर बियाह होई गे। हाँ, तब सही कहत बाटा, पैसा कौड़ी कुल बच गया। हाँ, पैसा कौड़ी कुल एकदम से कुल बच गई बाटे। अब ये जान ले, उन्हन चला गए, एकदम सुकून मिल गई बा अब। चला जा, तू अंदर जा, हम चलती सोवे अब। एक्का गाँव लगे बैठे देवा करा, जब आई थे तब जा अंदर जा, जा अंदर जा, अंदर में कोपर धरे है का चौक अब बैठी तो रहू कब से? बैठी तो रहू कब है, अपने बहिनी के लगे बैठी रहे, अब उ चली गई तब जाई का करें अंदर, यहीं रह पाई। अच्छा रहा, यहीं हम चलती सोवे आराम से, तू ही पड़ी रहा। No, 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 no.